बराबर सुनाला, बराबर। केहू के सुनाए चाहे जिन सुनाए। तू पहिले का भयल इनके घरे में? का भयल? मेहरारू फेल कइले है? ऐसा कर, हाँ? तोर बियाह शादी ना भलो ना? हाँ, तो तू सऊदी अरब जो। कैसन तू बैठल है हो? कैसन बैठल है? देखत है, सऊदी अरब में युद्ध चलत है। ऊपर पर आ जाए, कितना मेहनत से हमरे भाई 60,000 रुपया मांग के तोहरा देहे, तोहार वीजा पासपोर्ट बनवावे बदे। आ तू बैग लेके चफनाल है मेहरारून की ना। हाँ, तो हम नरेगा काम कई के ना तोरे भाई का 60,000 रुपया पटाए देब। आहा, नरेगा काम कई के तोरे भाई 60,000 रुपया पटाए देबा। और जो 60,000 बिलात है, वो कहाँ से आई? हैं? उ 60,000 पर हम अपने कुछ बनवले, तब हम खुश रहल होई। तू जा। हम हुआँ मरे बदे जाई? हाँ, मरही बदे जा। ना, जा। हम ना मरे के हो। नहीं मरबा ना तू, का करबा? हम तोरे संगे जिया चाहत हई। हमारे संगे मत जिया, हम पैसा संगे जिया चाहत हई। मैं संगे जिया रहन। यही कर दे, मैं संगे घर में। हम प्यारा है ना कि पैसा? पैसा। हाँ, तो राधी के पैसा के संगे सुतल कर। हाँ, हम पैसा संगे सुतब, तोरे संगे ना सुतब। पैसा संगे सुतब। कौन सा सरवा पहले तोरे मोबाइल पे फोन करत है? तोर बहनोई। तोर बहनोई करत है। देख, हमसे किचकिच मत कर। किचकिच ना, तू जाबा, हर हाल में जाबा, ना सीधे टेढ़े जाबा, लेकिन जाबा जरूर। बस। हाँ, तो हम कौनो हाल में न जाब, ठीक है? हमसे मत पिटा ऐसे ऐसे, हमरो आवाला। हाँ, तो हमरो आवाला, चल। का वाला? दू दू हाथ होई। दू दू हाथ होई? हाँ। अरे राम रे राम, जंगर चोट्टा चिलघुसा ना, नहीं तो कोढ़िया नहीं तो। दू दू हाथ करे आलन, कमाए ना जा पावत हम, दू दू हाथ करिहैं। हाथ करे बदे पैरू खा, आ कमाए बदे जंगर जल जात खा। हम उहाँ मरे बदे न जाब, एक बात हमार सुन ले, तोके शांति दिमाग से कहत ही। हमरे पास न शांति है और न दिमाग है, हमरे पास कुछ ना है। कैसन बस हो? तू जाबा तो जाबा हर हाल में। का भर भैया? जब दू में मनई में झगड़ा हो ना तो तीसरका में गाड़ मारा मत कूदल करे, ठीक? नहीं बोली, वो घर का सदस्य हो। सदस्य है, सदस्य लइकाल हैं। नैहरे से पैसा मंगाऊ हो तो कहत हो कि हम नैहरे से पैसा मंगाए, ती हमरे घरे का हो तो ई न बोली। बोलवावा, बोल, बोल। पैसावा मंगाउली तो खरीद लेली न, ओही में तो है। अब तो पता दे दे, हाँ, समझा? अब बोल, हम देख हम देली रे, सीना मत देखावा, सीना मत देखावा हम। कान तो दे देली रे। तोहरे ऐसन तो हम मेहरारुआ ना देखे यार, मत दे। बउरही कैसन मेहरारू हम मारत है हो। मत दे। हाँ, तो हमरो हाथ उठ जाई। उठ जाई ना, तो वो हम तो तोर गड़िया मारे तोहरे। कमाए बदे हाथ ना उठा था, हमें मारे बदे हाथ उठ जाई। इतना हरहुल मेहरारू तो हम देखबे ना करे। हाँ, तो अब देख ले। पगली, सुन हमार बात, अभी वहाँ युद्ध चलत ह, जैसे ही वो युद्ध खत्म होई ना, हम खुद जाब कमाए। ई उध हो चाहे उध हो, उध का होला हो? मतलब वहाँ लड़ाई झगड़ा होता रे पगली। हाँ, तो लड़ाई झगड़ा जो समझा दे कि भैया का कायदे से रहा जा, हमारी कमाई, हमें कमाए दा। अरे वहाँ बड़का बड़का गोला चलत है, मिसाइल चलत है। कंचुआऊ जब गोला चलत है, तो लेके चाट ना सकता, जरा आखिर पाँच पाँच रुपया मिला ना गोलवा लेके चाट ले। न्यूजवा इन्हें देखा देल करा ना। तब तक मुंह बंद कर, न्यूजवा तही देख के मारो ही। तब मुंह बंद कर अपन। हाँ, वो अपन मुंह बंद कर रहा, तू अपने में से आग निकाला। हमरे में ऐसा आग निकली, जेकर जरी वही का आग निकली, आ जेकर ना जरी ना ओकर में भौरा निकली। हाँ, तो इतना ठंडी परत रहल तब का करे आग ना निकाली तू? अरे झगड़ा झंझट करा के चले। अपराध है का रे? हाँ? आजकल के जमाने में देख के ना बोला के दाब देला गोड़वा, हरौल खुदा हमारा तो अपने मन से दुख ना तो तोहार होई। हाँ तो जेकरे लगी उहे मारी रे, समझली? तू शांति से बैठ तू। का कहले करी बता, बैठ, बैठ। अरे हम अइली है, देखा। बैठ, बैठ के बतिया। एम सकस, सकस मार जगह है, यहाँ डराम है ता, अरे। सकस ही में। समझावा। मर्दवा, हाँ, समझा। तनी अपने मेहरारू से कल का धीरे बात करल कर, मर्दवा, अड़ोसी पड़ोसी सब दुआरे पे झाँक के इधर उधर जात बा, का भयल उनके घर मा? इहे समझाओ, सबसे पहले समझाओ तो हमार बात पका लगल। सबसे पहले तय झगले होबे, तोके बराबर सुनाला कि हमारे मेहर भतार का बतियावत है। हाँ, तो तोरे काने में तो खूट हौ। और तोहरे काने में का है? बम है, जंगरे में बम है। कमाए वाले के वहाँ बर्फ गोला बरसत है। पूछा यहाँ गर्मी चापी, तुम्हारे में कहूँ ठंडाई तो रही? अरे वहाँ बड़ा तेज युद्ध होता है, जइहन भैया दिक्कत हो जाई। अरे युद्ध होता तो करण अर्जुन से युद्ध होता, कैसे होता? जब अब झगड़ा भयल हमारे में ना, तू इन्हें समझावा ना, इसे नहु जी समझा नहीं भैया, जाए दा, जवन हो गल तवन हो गल, बात खत्म करा। अब ई बतिया ना ओकरे समझ में आवत है युद्ध के बारे में। हमें समझा के ना हो, हमें पैसा चाहिए, मत बोलनी, चोक मखिया तो फूट जाई। तू घिउ खाए हो? नहीं, हम घिउ ना खाए। तू? हाँ, तमरे मेहरारू तू दोनों जने ना बतिया पइबा। हम घिउ खा ले तो ना बतिया बतिया पाई तो तू सब का बतियेबा? तू का खाला? हम? हाँ। तू का देत बाई? दाल चावल के सिवा हमके कुछ पूछे? हमार तू किडनी खा, हमार गुर्दा खा, हमार करेजा खा, हमार फेफड़ा खा, तब तू मोटाबा। खा। इतना भी हम मांसाहारी ना है। नहीं, तू उतना है, नहीं तो जब कमाता ना। अब ये गर्मी चापे 4 दिन में, वहाँ बर्फ का गोला बस तुम्हारा ना देखा ठंडा ठंडा एसी में काम कर। पगली, वो बर्फ का गोला ना रे, वो बड़का बम गोला। अरे गांव का झोटा झोटी वाला झगड़ा ना हो। तब कौन झगड़ा है? वो एक देश से दूसरे देश का झगड़ा हो। अरे तो देशवा तो अपने है ना। अरे पगली, सऊदी अरब आपन देश ना हो, वो अरे तो दूसरे देशवा तो हम लोग देशवा हो ना, तो तुहा काहे मरिया कुल? उ गोला ना चिन्हत हो कि तू इंडिया का है कि पाकिस्तान का, उ तो अरे तोहा फुकलेस, गोला गिरी, ठंडाई रही, आराम से तू अपने कंपनी में काम करे। अरे चाहे पगली। गोला गिरावा चाहे बारूद गिरावा। ई खाए वाला गोला ना। हमहू जानत हई, जौन भगवान के यहाँ से गिरल बनौरी कहाला, सबके गोला कहाला, पाथर कहाला। सुना, पहले बतिया सुना। हाँ, तू भाई समझा दे इसको। हम ना समझा पाए, हम जाते अपने घरे दुआरे। ककरा लाला, के बोलैला? तोहा हमार बोली बराबर सुनाला, बराबर। केहू के सुना चाहे जिन सुना। तू पहिले का भयल इनके घरे में, का भयल मेहरारू फेल कइले है? ऐसा कर, तोर बियाह शादी ना भलो ना? हाँ, तो तू सऊदी अरब जो। ठीक है, हाई जौन छाती से पटैले है, ऊ कहाँ जाई? नहीं, ई जाई। एकर कमाई के हम का करब? ई जाई तो हमरा एकर से का फायदा होई? एकरे न मेहर न बाल बच्चा, ऊ कमाई हमरे जिम्मे आई ना। हाँ, अब हमरे बदले ई जाई। अरे, ऊ न जाई। ऊ न जाई भाई, ई कमाई अपने माई बाबू देई, तू कमाईबा हम्मे देबा। ई न जाई, हरे करीबा, उठ, निकुल है, निकल, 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 आज हम खड़े, आज हम फुकौना, अब तेरे यही विदा बोलौला भैया, ये जाए तो भी नहीं, निकल। अरे बहनी, भेज कहा दस निकल। के हम जाते। निकल ले। हाँ, हम जाते। निकल, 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 निकल। आवल यहाँ समझावत तनी से घर। अब तू चोराऊ, जाबा कि ना जाबा? मैं खुद जा रहा हूँ। हाँ, जात हो ना? चल जा, चल जा, कहाँ मनाई की? चल जा, चल जा। नहीं जो सनकी हमार ना तो हम फूक दे, जा जाबा। जेवर चट्टाऊ नहीं त। नहीं क्या? अरे पैसा। हाँ।